चिट्ठी आया है भैया, हम तो पढ़े लिखे नाहीं ना, का जनी काव काव लिखा है, केउ पढ़ा लिखा मिले तो उसे पढ़वाई। हम पढ़े होइत तो हम अपने भचर भचर पढ़ लीत। जब पढ़े की उमर रही तो अरहरी खेते में झोला बस्ता लुकवाए पिक्चर देखत रहेन। आज वही रोवे परत है। तू पढ़ा लिखा मिल जाते तो उसे पढ़वाइत हम। आ भैया का लिख के दे। भागा हो, भागा हो। ए भैया, हे मोर भाई, हमार बेटौना चिट्ठी एक लिख के दे यहाँ परदेस से। ले, ले, झोलवा पकड़ा, झोलवा यही पकड़ा। पढ़ के सुना जा। झोलवा पकड़ा। काव लिखे है हाल चाल? पहले तो लिखे हैं, बाबू प्रणाम। हाँ। फिर ओके बाद लिखे हैं, हाल चाल सब ठीक है। हाँ। हाल चाल ठीक है, ठीक है। हाँ। ओके बाद लिखे हैं, पैसा भेजे ही, जेके घरे के बगल में इंदारा है, हाँ। वही से पैसा ले लिया जाए के, हाँ। ठीक है। और का लिखे हैं भैया? और का बताओ है ना? और का समाचार है? अरे लिखे, बताओ रे, बताओ रे, आवा। हाँ, बताओ। और लिखा काका, हाल समाचार सब ठीक है, सब लिखा है और हाल समाचार सब ठीक है। और अगवा बतावा भैया, का लिखा है? बस एक चीज हुआ है, बतावत है। वही बतावत है, रुकबा। और लिखा, पैसवा जौन भेजे हैं, बताए वहू का तू का हम। और का लिखा है? कहा था, हाल समाचार सब ठीक है और। अरे दैया, रुका। भैया, एक चीज लिखा है। रुका, हमरे पेशाब लाग गया, पहले पेशाब कर ली तो बताइए। बड़ा महकत है यार, हमें लागत है मिठाई उठाई साधन है। जब तक वो मूतत है, तब तक दो चार ठे मार दी है। हाँ भैया। हाँ चाचा, चला कही लेना, आओ, आओ बताई। लावा। हाँ बताओ भैया, का लिखा है अगवा? पहले तो लिखे हैं, बाबू प्रणाम। हाँ। फिर ओके बाद वही जौन बताए रहन, पैसवा उनके इंदरवा वाले घर के बगलिया है। बार बार बतावत हा तू। अरे जौन लिखा है वही बतावत है हम तू का। बस यही एक चीज। अरे और लिखा है, पढ़े तो देबा। पढ़ा भैया। हाँ, उनके घर चला जाया। 3 किलोमीटर हो गया, हमका दौड़ावत हा, पढ़ ना सही से चिट्ठिया। आलू के नाता बोल रहा है, मन से कम मिठाइया खा लिया कर। तू हमका चोरी लगउबा हो, हम मिठाइया खा लेहन, 3 किलोमीटर से दौड़ावत हा, बहन तक चिट्ठी अच्छी पढ़ के ना सुना पाया। तो कैसे हलूका है? तू पढ़ा भैया, बतावा का अगवा लिखा है? इतना दूर से पढ़ा का आवत है। अरे, भैया का लिखा है? चाचा, चुपवा हमका खदेरे रहा, तोरे सहारा में अपने घरे पहुँच गए। हम पढ़ा लिखा नहीं, नहीं। आवत का जमा दे दे। अरे भैया, 4 किलोमीटर तू हमका दौड़ा के लावत हा, घुमाए, घुमाए। अब पढ़े ना है ना तू। का करी जब टाइम मारा था। हाल समाचार ठीक ना है ना? कुछ बतावत हा हमका? दादी दे देते, तुमको बताई नहीं है, पढ़े हैं। तू चिट्ठी ले जा, तू यहाँ से, जेका पढ़वा, कोई पढ़वा नहीं, हम अपने घर ठीक है, तू हरी आया दिखाई पड़े, तोहार हम गोड़ हाथ टूट जाऊ भाई। मार के लेटा दे, 4 किलोमीटर दौड़ाया, हमें बुढ़वा मनई हमार गोड़ ओड़ छिराए लाग। हाँ? देख ले माई, कितना बड़ा हमका चूतिया बनाएंगे। अब तुका नहीं पढ़े, तुका का पढ़ाई? हाँ? चिट्ठिया हमार दुनो, आए बता देते कि हम ना पढ़े लिखे ही। कहाँ कहाँ कुकुर हमका खदेरे रहा, तोहरे सहारा हम घरे अपने पहुँच गए। आया, आया, अब फिर सारे वहीं मारब, कहाँ गोड़ ओड़ टूट जाए, फिर मिल गया हमका। जा।